नमस्कार, प्रणाम भैया बहिनी लोग, आप सब लोगन कहिया, आप सब लोग वीडियो लाइक कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो और कमेंट करे ना भुलायो। ई वीडियो भैया बहिनी लोग, आप सब लोगन के मनोरंजन के लिए बनावा गवा है। ई वीडियो भैया बहिनी लोग, काल्पनिक वीडियो है। बस आप सब लोगों के मनोरंजन के लिए बनावा गवा है। ले आए वाली हाल है। खाए पिए भौजी नंदी के लबलब। का हो दखिनहा, बड़ा शांत शांत लागत ही बात तू। का होई जीजी, जवन करमवा किस्मतिया में है, वही होई ना, अलगे थोड़ी ना होई। का भवा हो, आज तो बड़ी रिसगर लागत ही हम्मे। का करी जीजी, ना रिस लागी हमरे? गया है ना, वही तक के देखाई नाहीं परे है तीनों जने घरे। और जोन हमरे मर्दा बाट नसकाटा, उ तो लागत बाई कि उन्हें कुल का गुरु हुए। का भवा आखिर मइहाँ? जाओ जीजी, हम अंदर काम करित हैं, त बहिरिया हमारी लड़िका रोवे लागत है, त बहिरिया काम करे लायक नाहीं ही ये सबे। अरे बहिनी, काहे नाहीं ही हो? अरे इन्हें सबका त कुलियो संभाल लिए चाही। यहाँ तो तोहर नान भर लड़िका है, तुम्हें तो ठंडी में औरो काम नाहीं बूत करे चाही। और जे बहिनी तारा वहाँ मारे गई नी ते पूछो करत रही लड़िकवा भवा रहा नानी अक्कन नहा तब। का जानी जीजी करत रहिन कि नाहीं करत रहिन। अरे हम तो यहाँ तब से रियतिन रहित है। 1 मिनट के यहाँ नाहीं छुट्टी पाई था कि पाई तो है। अरे हमार मन एक जीव है कि रक्षस है काय। हाँ बहिनी, जितना तू करत है ना, उतना तोरे बड़का जेठानी नाहीं करत रहिन। सही बताइत है। ऐसे कटिया कर पूरा करत है, बूढ़ा तेरे बनाए बनाए दिया तो हिन खाई कहिया। लेकिन तो जोन में बूढ़ा तेरे सथवा करत ही बहिनी, वही में नाहीं करे चाहिए हुआ। अरे तोहरे नियत तो जिन निभात है। तोरा खर्चवै कौन है? एक ठो नानक का लड़का है, तू ही तो हर मर्द है। ये नहीं तो कौन खर्चा बाई तोहरे? ये लेहरा रौन क्या बात है? और एक ठो नंद बाई, एक ठो सास बाई, सब तोहरे ऊपर लागत है भीड़ लाद बाई। उन्हें तो कौनो चिंता ही नाहीं रहत है, बूढ़ा बुढ़ऊ का, नंद नंदुआई का। नाही जीजी, जस कहा था। भागो बहिनी, तोहरे यस बाटे जे साहत है वो, या नाहीं तो कल गया आई है, अलग भई गया है। तोहरे नियन ता बढ़िया निभात भाई इतना जिंदगी से। जवन निभात तवन निभात जीजी, अपना निभाई हमसे। आवे दे आवाज, आज बारा नियरा कराई तब रहब। ए दखिनहा, दखिनहा हो। हे बहिनी, छोटकनू आइ गया हुआ, जाए ना तो कहीं सिखावत भरवत आहिन। का कहिए जीजी, ये का कहे लायक है दहिजरी पुतऊ? चार मनई बीच में बोले लायक नाहीं बाटे। अरे हमरे यस रहा जे पार कइला इनके साथ है। या नाहीं तो, ई ना जानते कि मुरई गाड़ किधर बाई। तब यार के इतना गाई तुम बाटे, तब इनके भैया भौजाई इनके इतना वो करता है। नाहीं तो जीजी। ठीक बा बहिनी, हम जाइत बा, ना त कहीं हमें मेहररुआ के सिखवत भरवत ही ना। जाओ जीजी, जाओ, एकर चिंता तू ना करो। मेहररुआ के तू दूध पियत बच्ची ना बा जीजी, या तो देखे मेहररुआ कवन तांडव करत ही। ला जा, एक लोटा तनका पानी ले आता, बहुत जोर प्यास लागा, घमवा से नहीं आए हन। लइका पी लिया कि ना पी पाओ तो लइका? कहू का हम लौड़िन चलिया हुई कि जे जने आता जनका लोटा घैला भर भर पानी दियाई हम। का भई रे, काहे तोरा रिस चढ़ा है? का खत्ती हमें रिस चढ़ी? का खत्ती हमें चढ़ी, पहले बताओ। कौन के हमें हई हंस खाई हंस है? अरे जाके चढ़े, जाके चढ़े, जकरे चढ़ी जाके देखबे करबो, हमार का कही देखबो? अरे बताइबो का भवा है? जा अच्छा खाना लेके आ, पानी लेके आ, दोनों साथे लेके आयो। कुछ ना लाइब, कुछ ना लाइब, कुछ ना लाइब, कुछुओ ना लाइब, ना बनायन है ना बनाइब। का भवा तुम्हें इतना तो चढ़ी हौ? चढ़ी है कि हमार बाट के अलग कर दो, हम ना रहब उनके सबके माई यहाँ। केहू के हम नौकर चरिया ना होई कि सबका बनाए बनाए खवाई हम। सबके हम नौकरानी नाहीं, हमार बप्पा भेजा है हम्मे। ये नहीं तो कौन खर्चा बाई हमरे के सबके हम इतना काम करीत है। का रे, दिमाग में का सनक गवा है का? अबहीं तक का ना सनका रहा, लेकिन अब सनकी हमार। आवे दो उन्हें सबका अब्बे, अब्बे आवे दियो। ना रहब इनके सबके हम तो ना रहब। आ जन्ना बटबू हमार तो हम ना खाना खाब ना पानी पियब। ए छोटका, तनिका एक लोटा पानी ले आवा बहिनी, बहुत जोर प्यास लाग है। लइका पी लिया, तू मेहरारू ना हुआ? हम इन मेहरारू भगवान बनाया है, खायल खाली? कि ना पिया जनती है लइका, कि आदत छूट गवा है? का भरे छोटकी, तू इतना तू इससे बोलत है? का भाई का? का भाई का, तोसे के हम ना रहब, तो ना रहब, तो ना रहब, हमार बात क्या अलग करो। हम मरी ना जाते तोसे के रहे खाती। बाप रे बाप, ई का कहत है रे छोटकी? का है? बड़ा दुख लागत है, आय? बड़ा दुख लागत है, काहे का करे के परी ना, खाए के परी कई कई। चुप रहबे दखिनहा कि ना चुप रहबो? का खातिर चुप रही, आय? का खातिर चुप रही? तुम्हार कुछ कह लेबो? तीनों चार जना कुछ ना कह पाइबो, हमार बताए रही थे, हाँ। और जौना हमार फैसला अटल है तो बटल है हमार फैसला। मर के बदल ना सकत है। ब्रह्मा आई है तो ना बदल पाई है आज हम मैं। और जाइत भाई बलावे पंचायत। और जाओ बलाए लेके आओ ना तो यहाँ हम करबै। खेत बारी, धन दौलत, घर द्वार, अम्मा बप्पा सब बांटो। बाप रे बाप, ई दिन देखै नाय हम्मे लिखा रहा, लेकिन त भगवान देखावत हैं हम्मे, हम्मे देखावत हैं भगवान। अरे हे दादा, इतना दिन से पाल पोस के तुहें सबका ले आयन दादा, तोहरे सब हमरे साथे ई मेर करत हौ। का भई हो? आइ गे, आइ गे, जिंदगी भर लूट लूट धरे है, कभो ना कहे है कि ले छोटका छोटकू तुम ले लियो, कुछ ले लियो, कुछ दे दियो। ये दखिनहा, अपने औकात में रहा करो, बताया दिसा, हाँ। एक लफ्ज हमरे मर्दे कह दिया ना, तो हमसे बुरा केउ होई ना, हाँ। एक नहीं हजार लफ्ज कहब, जवन हमार उखाड़े के सपारे होई, तवन कई लिहो। त का भवा, हमहू के त बतइबो? का भवा, का बंटवारा करा चाहत ही और का भवा? तो कई लियो, जब यह चाहत हो तो कई लियो, का करे पर पंचायत बलइबो? हाँ, तो कई दियो हमार। खेत बारी, घर दुआर, अम्मा बापा, नंद भौजाई सब हमार अलग कई दियो। चलो ठीक है, तू ले लियो, जितना तोहार मन करता है, तू ले लियो। मैं अंगना से आधा वाद चाही, आधा वाद दुआरा हमार चाही। हाँ, नाई तो। और चाहे अम्मा का दियो, चाहे उन्हें दियो, फुलगेना बच्ची कइहाँ, हम दोनों जन का ना रख पइबे। बाप रे बाप, अरे मरो मिटो तू सब नास कटाओ, हमें महतारी बिटिया काहे का बांटत हौ? हाँ, तो जाइके उनके केरम रहो दोनों जनी, हमरे केरम ना रह पइबो दोनों जनी। का रे दखिनहा, तो बड़ी हरामिन होई गया है यो। हाँ, तो दोनों जन का रखबो तो तू ही रखबो, हम चली जाब, बता देत अपन नैहरे। अरे मोरे मैया, यह दिन देखे के लिखा रहा हमें दादा। अरे ई दिन देखे से पहले भगवान काहे नहीं उठाई लिया हमें? और काहे का हम जन का बटबो है? जतना तोहार दू जन के अधिकारवा है, उतने तोहार हमारा अधिकारवा है। हम देबे तब बता पाइबो तू दुनिया में। नाही, अम्मा और बहिनी ना बाटी जइहैं, अम्मा बहिनी हमरे केरम रहिहैं। हाँ तो राखो दुनो जन का, दुनो जन का राखो, हमें ना चाही केहू कइहाँ। जो कहो कि हम दुनो जन का राखब तो ना राख पाइबे, दुनो जन में से एक जन का राखब, एक जन का तू रखबो। ना राखो बहिनी, हम दू जन का केहू ना राखो, हम केहू केरम मरी ना जात रहे ताही। नाही अम्मा हमरे केरम रहिहैं, बहिनी उनके केरम रहिहैं। आहाहाहा, बहिनी के बियाह गवन करे ताई त हमरे केरम खेद देता हो। अब अम्मा के मने जो आएगा त बुन्हे अपने केरम रखत हमें। हाँ तो जिंदगी भर से कमाए कमाए धरे है तो करबो ना बियाह गौनमा का? हाँ तो अकेला नहीं करत खात रहे जानियो, तोहरा सबके करत करत रहे। या नहीं तो जिंदगी भर पाल पोस के लेके चला आया है। अब जब जवान जहीन होई गयो सबे तब अब सेखी दिखावत हो। चलो अच्छा ठीक है, जवन कहा तवन कहा दियो, जवन लिए तवन लिए दियो। ऐसा कैसे ले दी मेहरारू हो तक हम मेहरारू ना होई? अरे बहिनी, अरे दादा देख ले दादा, भैया बहिन लोग, देख ले कैसे कैसे हुआ भाई हमरे साथवा। अब तो जवन फैसला करत बा महतारी बिटियो का कई लियो, के करन रहबो के। कौन फैसला कवन? तू फुलगेना लेबो, हम ये मत लेबै। नाही, हम महतारी बिटियो साथे रहबै, हम केहू के हम बटके ना रहबै। ज्यादा रोवा धोई ना करो, बताया दी तो फुलगेना तो एक मटी भारी हो जाई तार, बताया दी थे, हाँ। नाही बहिनी, तू सब जा दादा, हम केहू के रम ना रहबै। हम महतारी बिटिया वाला बनाए खा लेबै, किंतु तोहरे दिन कम ना रहबै हम। हाँ तो रहो चाहे ना रहो, केहू मरा ना जात रखा, हम तो चाहता रहन कि ना रहो हमरे केरे मैया। हाँ तो तू ना रखबो तो हमहू ना राखब, तो ना राखो ना। का देखो, मैं केहू जरूरत ना आई बाई।